अरे पकड़े रहा यार, पकड़े। अरे चला। पकड़े रहा यार, बाबा के लगे पहुँच। पकड़े, हम कहाँ भाग के जाएंगे यार? चला पकड़े रहा। बाबा, बड़ा मद्दी चलती है का? कस्टमर उस्टमर एको नहीं दिखात हैं यार। कस्टमर उस्टमर अइहैं बच्चा, कौनो दिक्कत जिन ले। कस्टमर उस्टमर तो अउबे करिहैं, कस्टमर उस्टमर संझा तक फँसाइन देब हम। खाए पिए के जुगाड़ भाई जो ना कम होइ जाता है। अरे खाए पिए के जुगाड़ संझा तक होइ जाए, आधा आधा क्वार्टर जुगाड़। होइ जाए? बाबा हो। हाँ बताओ। रतिया में हम एक ही भजन याद करे है। तै सुनाओ बच्चा। सुनाई का? कौनो नई भजनिया बनाया है का? एकदम नई भजनिया। बताओ। सुनाई का? हाँ। देवर हो दाबा न मोर करिहैया, देवर हो दाबा न मोर करिहैया। बहुत तगड़ी भजनिया है बच्चा। अब एकदम नई भजनिया। एक नंबर। बाबा के चलते मान सुबेरे सुनौबे, अब बाबा हमरे ऊपर खुशी होइ जइहैं। अरे एक नंबर भजन गाओ तो, ऐसे भजन गौबे करा। जानत हा बाबा, चेला तोहरे यही। याद करे रही सबके। कल एक और बनाए के लाओ। चला ठीक है, अब इंतजार कीन जाए कस्टमर का। चला देखा कौनो कस्टमर आवे, ये है बाबा जानता। अबे यार भैया, कितनी दूर है? बस यार, पहुँच गए बाबा के थाने पे यार। अच्छा, अच्छा। बैठा हुआ, यहीं बैठा हुआ। बैठ जा, बैठ जा, बाबा लगे पहुँच गए। का समस्या है बच्चे? बाबा देखा ही, हम कामे से आवत रहे, काम कइ के। हाँ। तो हुआँ तुरंते के कान का भवा, हमका मारे लाग, मारे के बाद बेहोश हुई। कई चप्पल मारे से? अरे मारे हैं दो तीन चप्पल बाबा। दो तीन चप्पल, दो तीन झाड़ मारे। कायदे के मारे हैं इनके। अच्छा। और रस्तों में गिरा के मारत रही, तो भैया रहेन बचाए लेहन, नहीं जान ला, आ नवे आई। अच्छा। देखा का भा है। चलो ठीक है, बैठा बच्चा। पहले पकड़ा एकरे नैहर पर देखा, जौन डीहे पर के देखा, नहीं एकरे नैहर जौन डीह होए। ए बे। हाँ बाबा। ले पकड़, देख। एकरे नैहर पर जौन कुछ होए। हाँ। एक डीह थाम। हाँ। ऐसा है। हाँ बाबा। ले भभूति ले। एकरे नैहरे जौन अटे डीहे पे चढ़ के देखा, जौन अटे एकरे ऊपर का हुआ है, नैहरे के है कि राह बाट का है कि ससुरे का है। चढ़ के देख बच्चा, हम चलते हैं ससुरे के देखे, हाँ? ठीक है। बाबा हो। हाँ। एका खिलावे के परे। खिलावे के परे? हाँ। एकरे है नैहरे के भूत। हाँ, ठीक है। आवत आ, तीन दाना नैहरे का है, दुइ दाना एकरे जहाँ से आया है, वो है। अच्छा। हाँ, खिलावे के परे बाबा का। जहाँ से आया है? हाँ बाबा। अच्छा, ठीक है। ले, तई चेला। बाबा। अब तई, अब एका का हम देखी जो ना, तुहिन जो नटे देख ले, और देखा कहाँ पर के आ, कैसे नटे, हाँ। खिलाई बाबा? हाँ, खिलावा। आ गया बच्चा। नीचे मुड़ी करा। अरे डीहे पर का रनिया बोलाए ले तू ना, अरे एक बार आई जा तू ना। बाबा। हाँ, का था? बाबा, एकरे बहुत बड़ा भूत है। हाँ, हम ना देख सकित बाबा, हमरे बस के बात नहीं है, तुहिन देखा बाबा। ठीक है, चपलिया होती है, जानते हैं, बैठे रहो। बाबा, दो तीन चप्पल मारे हैं बाबा। ठीक है, ठीक है, बैठे। चल, ले बच्ची तो। उसे तय पिछड़ जाओ। बच्ची से मुड़िए निहराओ तो। जय हो बाबा राम रहीम, बाबा रामदेव, जय हो बाबा राम रहीम। आ गया एकदम लहाई के। चल, पायल बजा के, छनछनाई के, लहराई के, चल। जे के हो डीहे पहाए राह बाट। चल, चल, चल। तेरी माई के। बच्चा। हाँ बाबा। तै अगरबत्ती जलावा सर से, सर जलावा। एकरे नैहरे कौनो जौन अटे, एके लफड़ा है जरूर। बाबा, बहुत खतरनाक भूत है। अरे खतरनाक भूत का जौन अटे। जानता बाबा, एकरे नैहरे में एक आशिक रहनी। हाँ, वह आओ का मार दीन के बाद सबके मिलके। अच्छा। हाँ। वह यार गला परेशान करता है, उनका पता है। औ बाबा चेक करत रहे, बाबा। अरे चमका देता हम, और का? बंद कर। देवरा ढोढ़ी चटना बा, देवरा ढोढ़ी चटना। गुलाब जैसन खिलल बाड़ू, तू भंवरा से मिलल बाड़ू, करत दिल के कतल बाड़ू, हमरे मेहनत के फल बाड़ू। अरे, अरे, गुरु, अरे।